वीडियो का सोनू? देखिएगा, का चाचा? बहुत मजा आएगा। कहाँ जात है भैया? मर्दवा बिन नहीं है, मोर बाऊ गरियावत हन, एक हफ्ता समय कहन भांटा, मिर्चा, टमाटर, गोभी, कुल बेंगा लइके आवे, कह रहे लाइके खेत में लगाए दे, सबके लागत हो। हम सरवा भुला ये लइबे ना करी, कहत हन जाए तो बाद में खरीद खरीद लाया, जात रहे बाजार में बेंगवा आने। का रे भैया, हमार झिंगना सुबेरे में पता न कहाँ गायब हौ, हमहू के बेंगा लाइके कुल लगावे के रहा। चाचा, ई कुल मैं ना जानतो कहाँ बा, कहाँ ना बा, मैं जातो बाजार लेके अइबो। ई हौ कि जब अपने खेतवा में लगाए रहा चाचा ना, शुद्ध सब्जी होले, बहुत बढ़िया लगेला। सही बात है। धनिया मिर्चा मेरा जाए, एक नंबर सब्जी बने, उहे जाती लेके आई, लगा दे अपने खेत में बस। ए भैया, चार पेड़ हमहू बदे लेत आए, हमहू लगाए देब। खाली बाऊ 100 रुपया दे तो तुम्हें कहाँ दे दे मर्दवा? लेत आए रे सोनुआ। हे झिंगना। का बाऊ? जाते सारे बाजारे से बेहन लेत औते, टमाटर, गोभी, मिर्चा लगाए दे, सारे सब्जी होइ जात घरे के, खाई जात बढ़िया से। पैसवा तो लेके आवत है। पैसा हमरे कहाँ बा बे? तो हमरे कहाँ पैसा, हम कहाँ से लेके आई? बैग सारे लौते लगाए दे त खाई जात नाई सारे, सब खाई, हमन लोग बैठ के लखब। तो बाऊ दुकनिया वाला अपन रिश्तेदार ना हो दे दी फ्रीये में। मत लगावा सरऊ, जा घूमा। का रे भैया सोनू? का हो चाचा? तै तो बे गोभी, टमाटर, धनिया, मिर्चा कुल एकदम लगाए के बोए के तैयार कइ देहे भैया। अरे तो चाचा, धनिया, मिर्चा, टमाटर ना होवा, देखा, पता न कौन नया नया बेंगा देत है। कहत रहा एक लइ जाबे, सब्जी में डलबे, सब्जी इतनी सुगंधित रही, एकर कहे वाली बात ना। हमके दे दे भैया, वो दुई गट्ठर दे दे। का रे भैया, तै तो बहुत कुल लगाए देहे, लेकिन हमरे लागत बा न लग पाई सोनू, न हमरे एको रुपया बा, न हमरे झिंगने के एको रुपया बा। चाचा देखो। अरे तो का दिक्कत है, जो हमने खाए फरियाई तोहे दे देबे, का दिन लइ जाके बनाए ले। अरे भैया, अगर ना फरियान तब हम का करब, भूखे मरब? अरे चाचा, तो पैसा लगावा लायक बेहन लगाए ला, घरे के सब्जी खा, घरे के चीज रही, ओमे न यूरिया ज्यादा रही, न कोनो चीज ज्यादा रही, आपन शुद्ध चीज खाबे। ना, ई बात तोहार सही हो भैया, बाकी पड़ोसनी के भरोसे अदहन ना देवे भैया, हम तोहरे भरोसे कैसे रहब? अब तोहरे फरियाई देबे ना फरियाई खाई जाबे। हाँ तो चाचा, अब जाते हम घरे। चला ठीक हो। चाचा परेशान हो गए। का रे जुगनुआ? का चाचा? तै तो भैया अपने गोभी, टमाटर, मिर्चा में पानी देत है और तैयार होए वाला है तोर। हाँ चाचा, लगाए बाटी त पनिया देवही पड़ी। का करी भैया, अब तोन्ने लगाए है हरियर सब्जी खाबे अपने खेते में के बढ़िया, और हम ही टुकुर टुकुर ताकब। का करबा चाचा, जब ना लगइबा त कहाँ से खाबा हरी सब्जी? खा जा भैया, ठीक हो। ठीक बा चाचा। सरऊ लगन गोरू बछरू पाले है त अपने घरे में पालत जा, दूसरे के फसल नाश करावत जाबे। का भा सोनू? अरे चाचा, जौन कुल बेहनिया लाइके लगाए रहे ना, सरवा लइया कुल चराए लेत हमार। एको बचल भैया, कुल चर गेन? एको ना बचल चाचा, कुल खतम होई एकदम। बहुत बढ़िया भा भैया, हम देख देख छपटिया के मर जात रहे सारा रातों दिन कि तोहन लोग हरियर सब्जी खाबे और हम लगाई पावत हई। को मतलब तोहई ना छोड़े रहा का अपन गोरुआ? पता नहीं, हमरे भैंसिया तो रतिया भर गायब रहे भैया।